पियाई दा पनिया हो, पियाई दा पनिया, अरे जिभिया जरल बा जलेबी से, पियाई दा पनिया। जीजा, तू सीटी मारे हो हमें देख के? नाही चंपा, तुहा देख के अपने आप हमरे मुँह से सिटिया निकरि जात है। हम काबू में नाई रहि जाइत और तुहा काव कहि दी चंपा। ई कुल कौन बात हो जीजा? अकिल बुद्धि नाई है ठिकाने पे कि दीदी मुड़ा कुछ पटक दी है, अकिलिया खिसक गए है? अरे नाही, ऐसन कौनो बात नाई है चंपा जी। तुहा जब पहली बार देखे रहन ना, तबे उखर परेन रहा। का करी, जवन नसीब में लिखा रहा था, उहे तो हुअत है। उ कुल नाई जानी तब हम जीजा, अब हमार बियाह गौन होइ गया बा, तब का पीछे परा हो बिना मतलब का तू? इहे सच्चाई जाने खरती बनवारी के रात दिन उहाँ ही नाई लागत। यका हम्मे बताओ कि मिश्रा जी में ऐसन कौन खास बात है जवन हमरे में नाई है भैया? मने जीजा, तार दिमाग उमाग तो नाई खराब होइ गया है, पगलाई गए हो? दिमाग का इस्तेमाल करो, थोड़ा दिमाग लगाओ। जैसे अभी तक दिमाग के इस्तेमाल करे के मौका नाई पायन, अभी तो फुर्सत में आए रहन, तबे तो अकिलिया लगाई थई, यही से तो तुमसे बात करी थे। जीजा, यका एक बात तू जान लियो, अगर दीदी का कौनो भनक लाग गा तोहरे ये हरकत का, तो तहार करनी बिगाड़ दीहैं, करनी, बन जाबो छलनी। यस है चंपा, अपने दीदी के नाम लेके हमरे दिमाग के दही ना करो। तुहें हमसे बतुआ है तो बतुआओ, नहीं तो चली जाओ यहीं से। बात बताओ, जैसे जीजा, तू 45 साल को होइ गयो, अब तू बुढ़ाई गयो, प्रेम से मुहारे बैठ के खेत बारी लड़का पड़िका देखो, अभी नैन मटक्का करे तुहें शोभा नाई दियत जीजा। मने मिर्चा झुराई जात है तो का ओकर तिताई खतम हुई जात है? हमसे बतुआ खुआ बतुआओ, बिना मतलब का आस्था चैनल ना चालू करो। हाँ सारे, जब हुए तब दूसर अवस्था आई गए, दूसर अवस्था आई गए। अभी बार हमार 100 में 70 करिया है, दांत मुंह में मौजूद बाय, अभी बुढ़ाई थोड़े न गई हम। यका तू नीक का जान लियो चंपा, बनवारी के जंगरे का कौनो उवर नाई है। मौका परि जाए तो हाथी से बाज ली, हाथी से। मने दीदी से हमरे जीत पउते नाई हो, हाथी से बाजत हो। काऊ जीत जाबो तू? एक दाईं भनमा एक पटक दी, जान निकर जाई तहार जीजा। यही से फालतू बतकही ना करो, मैं जाई दियो। दुनिया के पंचायत हमसे ना करो। अरे देवी जी, मेहरारून से हारेन में भलाई है, उनसे जीते में बड़ा भारी नुकसान है भैया। कौने मेहरारू से हारे में फायदा है यार? देखो, हमसे बात करो, हमसे। अरे नाही मोटका, यह मेहरारू का कौनो बात नाही है। हम तो क्रिकेट का बात करत रहन, कहत रहन जैसे क्रिकेट में जौन टीम दूसरे नंबर पे आवत है, वहू का कुछ न कुछ प्राइज मिल जात है। जो तू क्रिकेट का बात करत रहे, तो ई बकरियन खानी का मिमियात हो। यस है कि हम जो अगर तू ऊपर से नीचे तक देख ली, तो जान जाइत है कि तू कौने कर्म में लपटियान रहत हो। हमसे उड़े के जरूरत नाई है, यका जाने रहो। नाई दीदी, ये क्रिकेटवे के बात करत रहे। वो कमेंट्री वमेंट्री बोले गए रहे ना, तो उहे कुल बतावत रहे। तो बस यह हार जीत के बतकही होत रहा। हे चंपा, तू इज्जत से हमरे पीछे आए खड़ी हो तो काहे इनके आगे पीछे लागी हुई ना, नहीं जानती हो तू? हाँ, अब बताओ कौने क्रिकेट का बात होत रहा? तू कब से इतना बड़ा क्रिकेटर होइ गयो, हाँ? हम नहीं जान पायन। और सोझे तोहरे बैट पकड़े नहीं आवत और चला हो क्रिकेट के ज्ञान दिए। हमें साफ साफ बताओ कवन चर्चा होत रही? कब्बे ना इस छत पर से देखी थे तोहरे दोनों जने का। अरे नाई नाई देवी जी, चर्चा और खर्चा कुछ नाई होत रहा। यहाँ जैसे चंपा यहाँ आई इतना दिन बाद, बियाहे के बाद तो पहली दाई आई है, यही से हाल चाल पूछत रहन और कौनो बात नाई है। तू हम्मा गलत ना समझो। और दूसरी बात, ये तहार बहिन हुआ, जब तू चाहबू तबे हम इनसे बतुआब। खाली तू एक दाई मिनहा कह दियो, उमर भर हम इन्हें ताकब नाई। हाँ, तो हम ये चाहित है, तू आज के बाद इन्हें घूम कर ताको ना। इनके लंग जानियो, गोड़ छोड़ा और मनई ये चल का मुहारे बैठो। अरे तहार आदेश हम आज तक कब्बो टारेन है? जौन कहो तौने सही है दादा, चली था यही लागे। देखियो भैया लोग, बनवारी से कुछ सीखो। जैसे तोहरे लोग का क्या गलती पकड़ पावे, फट से गोड़े बाहर आए जाओ, दोनों गोड़ पकड़ कर छान लियो, कुल से फुर्सत पाई गयो। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हुए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, फॉलो करो। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे के पैबो।